अरे हमार भैया पता ना कहाँ गए, नहीं गाड़ू कहे रे सब्जी वब्जी लाओ, वही मंगवावे बाटे, आज बहुत अच्छा खाना बनाऊ, हमसे खाब दोनों जने। कहाँ गवा भैया हमार भैया? का सेउटिया? आई गे, हम बताओ। हाँ, सब्जी वब्जी लावा बुआ। का का लावा बताओ हमें तो। पनीर और मटर ले आया। हाँ, बतावा और। ओकरे छविराज के से। हाँ, छविराज के सर बतावा। मटर और पनीर और था बाजारी में जाया ना। हाँ। लहसुन, प्याज, मरचा, तेल कुल ले आया। हम बनाऊ भी बाटी ने। चल ठीक बा, पैसो दाम जे चला जाई ना, पैसो बा ना, हाँ, खर्च होई गई। देत ही ले, 400 रुपये देत ही। हाँ, दे। झोलवा, झोलवा। झोलवा है, बाटे ले ले। पन्नी ले। चल, ठीक है, जा। जा, जाए? जा, चूल्हा बनवत है, लीप दे। ठीक, जा, तू छबिए दो। सजना के लिए मैं तो सज गई उर्मी हूँ। कातिया आई, बुलाओ अपने भाई के। का करिया बना दू गाड़ू, कतई आइया। अपने भाई बुलाओ। बुला ले, हे बुला। बुला, मेरे भैया के बड़े ते चले, मेरे दोस्त के। शेर है, शेर आएगा ना, तुम सबको फाड़ के ले जाएगा। बुलाओ अपने भाई के, कातिया है, आपकी कातिया। फाड़ दे, मार बंदूक ये। चल, चल। भैया, भैया, भैया बचाओ, भैया, भैया, ये तुम्हें क्यों न बचाओ यार, हमरा इलाका में आ गई हूँ। अब देखा। भैया। बचाओ भैया, भैया बचाई तो का? चल। यहाँ कोई नहीं बचाएगा तुझको। खड़ी हो। मारे इलाका में आ गई। तेरा, मैं तुम्हारा इज्जत लूटूंगा। भैया बचाओ, भैया बचाओ। चला, चला, चली। आओ, चला। कहाँ चली गई यार, हमारा पता न कहाँ चली गई। चली देखी तो पता न कहाँ चली, सामान उमान कुल लेके आए हम, पता न कहाँ चली गई। बहनिया, ए बहनिया, पता न कहाँ चली गई राजू, हमार बहनिया कहाँ गई, चली देखी तो। ई पता न कहाँ चली गई, दिखात बटवाई नहीं करी। अरे, ई का? बहनिया, ए बहनिया, बहनिया, ई का बा? भैया, तू काटिया आई रहा सरवा, हमार इज्जत लूट गए। ओकर सारे कितना हिम्मत, हमरे बहनी के इज्जत लूटे सरवा। भैया। बहनी चुप रहा, चुप रहा, चुप रहा। हमार रानी, तू ही एक बहिन है, तू हम तहार इज्जत लूट ले सरवा। चलती बहिनी, चुप बहिनी, हम ई बदला सारे सब खून से लेब लो हो गए से हाथ से। चल बहिनी तो। भैया, आपका जिंदा जी छोड़ा। हाँ, चल बहिनी, हम बदला जरूर लेब, चलता, चल, चलता। हमरे बहिनी की इज्जत लूट ले सा। बोलो बच्चियों। अबे वो है सरवा बदला ले। ए। ओए। एकर इज्जत लूटा तू। ओकरी ये सब 52 जने आवत जात रहा। चला ठीक बा, भैया आवत होई के जाए देखत रहा। आवा, मार भूत बना दे। चला ठीक बा। हाँ। सिगरेट पी ले बाबू साहब। सिगरेट। ठीक बा, निकल सारे बहते, हमरे बहनी की इज्जत लूटे सारे, तो यहाँ बताओ। भाई कातिया से मिला ना यार तू, जौने दिन मिल जाता ना, अच्छे अच्छे टकरा के खत्म हो गया। भाई हाँ, चिलम बिरादर पिए छोड़ दे भाई, मत सोचा कि हमारी जान छोड़ दे। बताओ सारे, अब तो इतनी बड़ी हिम्मत, हमारे बहनी की इज्जत ते सारे लूटे, बताओ यार। और ये ऐसा जने ना हमार चलवाई काफी है। आओ, आओ, भोसड़ी के तो आओ सारे, आओ। आओ, आओ, पहले हम तेरी बेट। क्या रे, इतनी बड़ी हिम्मत तोर, हमरे बहिनी पे इज्जत लूटे, हाँ?